हे मम्मी हे, तू का यहीं बैठ के सोचत हऊ? कुछ ना, ऐसे बैठी है, का सोच? चच्चा उच्चा क सबके गेहूं कट के, तोहार न कटे का? कटे तो। कह दिन, तीनों जनी जाई काटई। कह देत ही। कह देबई, कैसे कह देत हऊ? सबके कट जात आटई और तोहार खेते में रवाए रवाए कुल गिर जाता है। हाँ, कुल बाल झर जाए लागत तब काटत जइहीं। मोटका के नैहरे बिया पारा, मई में चली जइहीं मोटका, वहीं कूदत कहीं। हाँ, तब उन्होंने दोनों मिली पटियैती करहीं। पटियैती करबे, तोहूँ के लइ जइहीं, उधर रोइहीं। अरे हम जाई न, खेते में गोड़ न धरबई। कहत हई ना, हम आई है, बने बने देवा करबई, संझा सबेरे उनके साथ खेते में पहुँचाऊ देबई, कह दे जाई काटई। अरे बाप रे बाप, ई तो यहाँ पे अम्मा का आग लगावत हइन। आए हइन ननद रानी, चार दिना से बैठ बैठ चापत हइन और हमहू सबके भड़कावत हइन खिलाफ अम्मा का। और मम्मी रे, ओसही इतनी गोर गोर है, हमार करेजा फाटता है। कहीं जाई काटई, इनके संग मारा हम गए, इतना महंगा फेशियल करवाए, देखा तो हमरे मुँह में कुल दाना निकल गवा बाटई। और ऐसे गोराई गोराई घरे में बैठी हइन, पुट्टी मरवाई मरवाई। फेशियल ओशियल हम लोग के निहारत हइन, गोराई निहारत हइन, न जनी केथा बिदा। भले अपना फेशियल कराए के आरे न फुंसी फुंसा निकला बाटे, बढ़िया भय बाटे। चली दीदी से बताई तो बहुत अपने मन के करिहें है ना, हम सबक भेजिहें गेहूँ काटे बिदा, वहाँ जाब। चली दीदी के बताए आई पहिले। जल्दी से इनके साथ भेजा, हम कुछ जानी तो ना। जाए तनी घामे में करिया होई त मजा आवे देखे में। ठीक बा। तब का? जाबू? जात है, कहब ना। हाँ, जल्दी से भेज दे, जाए, जल्दी से चली जाए, हम बने बने रोज देवा करबई। हाँ, जय दिना बाटी बने बने देब, और जब जाए लगब ने, दू तीन बोरा हमें गेहूं चाउर दे दू। तोहें देबे करबे का, इनकर सब डर लागबा का? तब का मम्मी? ऐसा तोहरे कामे थोड़ी नहीं है, हम ही तोहरे कामे आई। जल्दी से दवाई वाई जाए तब तो देबे जात। भेजे जल्दी से, करिया हो तनी तब मजा आवई। हाँ, बोलावा मोटका के, जाइए कही। ए भौजी, भौजी। रुक, हम जात है, वहीं कह देबे। चिल्लात है। हमहू चली का मम्मी? रुका, हमहू आवत है, हमहू सुनब का कहत है। अरे छोटका, कब्बे के तू बेहबल भई हऊ, का करत हऊ है? द कौनो काम होई, हम सबे कैली ने। अकेले पागल भई हऊ। का दीदी, का बोलाऊ है? कब्बे के देखत है तू किचन में बेहबल भई हऊ। द आलू चीर देई, दाल चावल कुछ कई देई हमहू। नाही दीदी, अब धीरे धीरे बनाइब। अब हाँ, जल्दी बनाई देबे त ननद देखे आई भाई, झपक के खाई ले, हमें सबके बचबे न करे। वाह, चालाक है छोटकी, सही कहत है। एक तो उनकरे माई के ना 7 बजे भूखौ लगी जात है। हाँ। हाँ, कहीं हमें नाश्ता नाई मिलता, रोज पास्ता बनवाई ही। तब का ने? हे दीदी, सुनत हऊ? का? आ वो जौन ननदिया आए बाटे ना, अम्मा का भड़कावत बा। का? कहत बा, तीन जने हइन, बैठ बैठ चापत हिन, कहि द गेहूं काटी आवे। जना हम सबे गेहूं काटे वाली है का? लई त जात हिन खिचड़ी में चार चार पाँच पाँच बोरा। हाँ, त जाए कटवाए ले ने। एक काम कर, अगर अम्मा हमरे सबके लगे अइहीं न, त तई कहे कि ओ काटई चलाई। हाँ। हाँ, बोरा के बोरा लइके जात हिन खिचड़ी के दिन। एक दिन रक्षाबंधन में अइहीं अगस्त में, तब जात की बोरा लाद देइहीं बखारे के बखार, और अइहीं जब वह जनवरी में, 14 जनवरी खिचड़ी जाए, तब लाद देइहीं। हाँ। अगर हम ऐसे के जाए के मजबूरी पड़ जाए ना, तो उन्हू के लिया चला जाए। तब का ने, बनाई बनाई देइहीं, खावई हम सबे और वहीं बैठा जाए, सखी से बतियावा जाए। हाँ, एखे ना, तै चदरा लेहे चले, वहीं बिछाए बिछाए हम तै सोवा जाए। हमहू दीदी, बड़वान लेहे चलो। हाँ, सुन, वहीं ना फ्रिजिया में एप्पल रखा बा, केला रखा बा, कुल एके झोला में भर के लई चले, हम सब मेड़े बैठ के आपन खावा जाए। एनसी और ओनसी कटवावा जाए ना। कहत है ना दीदी, चला झांगर चोरा के भाग चला जा नैहरे, केथा बिदा हम लोग काटी। अरे वाह! सही कहत है ना। हाँ, और का ना, इहो तो बतिया सही कहे। और का? लेकिन नैहरवा यार, जाब कैसे? हमरे नैहरवा वाले तो कोनो में पूछबई नाई करते। और तोहे एक बात बताई यार छोटका, अगर हम नैहरे गए, यहीं से ज्यादा वहीं वाले कटवाई नहीं गेहूँ हमसे। का बतावा? यहीं तो मान ल बहाना मार देब कि दुलहिन बलहिन है, हम ना जाबई। वहीं कहीं बिट्टी आई गए, चल, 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 गेहूँ काटई। वहीं तो नरक हो जाए। तो कहीं बिट्टी ते जानत रहने गेहूँ वहूँ काटे के रहा, चली आए, अच्छा करे। जिन साला यहाँ पे बुढ़िया चार चार पाँच पाँच बोरिया भर के दऊ दे, वैसे तो मिलबो नाई करत। त तोहरौ नैहरे वही हाल, हमरौ इही खिया से रच के हेतना खिचड़ी आवत है। हमार त माई एस पगलान रहत खिचड़ी के दिन ना, हेतना झिल्ली में एक पौआ लेड़ुआ गिट्टी, गिट्टी नाई चिक्की, कुल अपन ऐसे दे देत है तनी ले, और जीव जरी जात है। एकरे हियाँ से त बोरा बोरा आवत है। और एकरे हियाँ से जवन आवत है ना, उठा कुल दे दे बिटिया के। हाँ, बिटिया। कहिया भाई, ई नीमन बा है, दे देत है। इही के नाते अपने माई क हरके रहित है। त हे दीदी, तोहरे माई के आदत अच्छा नाहीं बा है, भुखड़िया जाए उहउ दइ देइहीं। बेइज्जती जिन करा हमरे माई के, केतनो ना हमार महतारी ये देखत हउ। हाँ, बहुत बोलत हइन ये टपर टपर बित्ता भरे खइन। हाँ। नाही बेटा, पतोहू से झगड़ा कइले हइन, अलगे हइन त। और इनका नोटिस करू कि नाई, आदमी कमाई जोगई जोगई काने में बनवाइ लीन सोने का। देखबे ना की है। या देखा, झाली बनवाइ लीन। मलो दू दू ठो पहिने हइन। अब हम तू हाथ मीच के रह जाब ऐसे। देखत तो हऊ, नकली सकली पहिना गवा बा। आ नकली है यार, इतना लखत हऊ जैसे लागत बा सोने के बनवाए है। पक्का नकली है। और का? दा तब दुइ दिन पहिनी। आ लई लिहू कबहो। हाँ, कबहू। हाथी बहिन, इन्हें देख पहिने त असली बाटे। का कहू? आ कुछ ना कहे। ऐसे ब्लाउज पहिन चलबू गेहूं काटे, तब तक वो लवंडे लाइन मारे लगही। आ लवंडे, जब जाब गेहुआ काटे तब तो लवंडे लाइन मारिहैं। हाँ, बतिये सही कहत हू, लेकिन बुढ़िए कौनो भरोसा ना ने लिया उग जाई सकत है। तब का न टंगरी और गोड़ पकड़े घिसिया ले जाए। हाँ, चल, हम तो चलते ही पैक करे, चलते ही झोला में कपड़ा सपड़ा धरब और कह देब जाता ही नइहरे। और का? चल, चल। हमहू जाबे नइहरे, तू सभी चली जाबू त हम यहाँ खटब का? तो तोहू चला, तोहे के कहता? एके उनकर बिटिया है, जौन सुपुनखा, नारद भई बे, नारद। हम तो सुने फेशियल उशियल कराए रही ना, कुल पुचकी पुचका फोड़ी फोड़ा निकला बाटे, भला है भाई। बक। हाँ, मुँह जरी गए बाटे उनकर। सही में? और का? कहत रही कि तोहर पतोह कुल बड़ी गोरान जात हइन, हमहू फेशियल कराए हैं। तोरे गोराई से जरत हिन। जरत हिन तबे तो उनके मुँह सड़ी गए बाटे। मजा आई गए। हाँ, तोसी क्रीमिया के बारे में पूछे रहिन, त तई दूसर अंड बंड बताई दे रहे, तबे फोड़ा निकल गया। जाए दे। सही बतइबे का? जिन बताए, गोराई जाई ढेर निक लगी, तब त होई के। उहे तो। हाँ, तोरे नैहरे बियाह पराब ना, हमहू चलब। ठीक बा दीदी, चलू। हाँ। हमहू चलब। केतनहु नाई धोती सोती मिले। और का? लेकिन ई नाई कि पिछली दइया के नइया धोती जौन पाए रहे तोरे नैहरे झगड़ा पे मांग लिहू। नाही, काहे मांगबे? हाँ, चला, कपड़ा पैक करी पहले, और चला। का रे हे दुल्हनिया, हे बड़की। का? हियाँ आओ। कही है नहीं। का भा अम्मा? का रे, तोरन के लाज ओज लागत तक न्याय को कोने? काहे लाज न लागे? बतावा का कई देहे, पल्लू त लेहे हई। अरे दुनिया देश के गोहूँ कट गया, हमार बाल झरी जाता, कहिए कटे? आई हो दादा, सही कहत रही मझिलकी, अब गेहूँ कटवाई हमसे सबे से। त का करी गेहूँ कटे, चार पाँच ठे मनई कई दे काटी ने आवई। हाँ, मनई कई दे, चार पाँच जनी जौन तू से हऊ, गुचुरबू। कैसन गुचुरबू? ए दुलहिन, कहत हइन बूढ़ा ना गेहूँ काटे बिदा। अरे मोरी माई, केस गेहूँ काटे बिदा, बोलाइ ला अपने बिटिया के काटे। हाँ, एक मिली आइब कटवाऊ, तू कहे ना। और तू सभी का करबू 17 जनी, बैठ बैठ खाली गुचुलबू। दौड़ी त आवत हइन एक जनी महारानी, कई दे काटाई। उ का? काटे बिदा आई है क्या? का करे बिदा आई हऊ? नहीं, तीन तीन जने केथा बिदा हऊ तब? नाही, बैठ के खाए बिदा आए हऊ तू। 15 ठे छेटी बेटी लिहे हऊ। अच्छा। हो आई देतुन तो हई। हाँ, हो आई देतुन तो हई। तू ही एकदम घर पूर किए हऊ। हे दीदी, ई कवन भाषा हो छेटी बेटी? अरे 76 से चेंगा मेंगा जौन लइके आवत हिन। अच्छा, हम नाहीं जानत रहे। हाँ, तू का जानत हू, खाली पैदा करे जानत हू। नाही, जैसे 17 ठे बिटिया बेटवा, अब एक आथन छेटी बेटी। हाँ, त का भा, अम्बेडकर नगर का है न उ? अच्छा। हाँ, ए दुल्हनिया रे, एनही ढेर कानून करत हइन ना, हाँ। एनही भेज धसिए लइके। हाँ, एनही भेजबे करब, एनही के रेता बा वहीं। हाँ। लेउच काट देबे। लेउच कैसे ना काट देबू? इनका चुरकिए धई नोच लेते ना। कैसे नोची? उनके बस में का है? अब बताई तो कैसे नोचब? अच्छा है, देखा, झगड़ा जिन करत, जब बिटिया के पटिया देबा ना, बिटिया हमार रहे बनाए खियाए, तोह सबे के खरमेटाव ले जाए खेते में, पानी दाना पहुँचाए, तू से तीनों जनी हंसिया उठावा और चल द खेते में। हाँ, तो तब अगर खाना बनाई ही, तो हमरे से एक मनपसंद के बनाई ही। हाँ। हाँ। हमरे जैसे ना है, हम वैसे बने के दे। तीनों जनी तीन मेल खाबा, जे जौन कहे तवन हम तो पनीर चिल्ली खाब और फ्राइड राइस। हम तो मंचूरियन खाबे, इडली डोसा। होटल में बैठी हऊ का? होटल में नाई बैठी है, अब समझ ले होटल आई। अच्छा चुप रहो, बहकाई देत है, कह देबे हाँ बनाए, जाए दे इनका सब खेतवा में काट के आवे दे, ओकरे बाद कह देबे लुआट बनावे। कटे दे तू पहले। ठीक बा। अच्छा जा, जा तू से काटत जा, जौन कहबू तौन बने। कहो हे, हरियर का पेड़ भई है, तू न चलबू का काटई? हम बने खियाइब न का तोहका? हाँ, बने की खियावे, तू रह ध्यई बनाए खियाए, तू चला काटा दौड़ दौड़ के। हम करिया हो जाब। हाँ, तू करिया हो जाबू, हम सबे। देखा, उ बिटिया बिटा रहा, चार दिना बिना आई बाटे, ओकर रहाई दे। जितना हम सबे गेहूं चाउर खाइत ना, ओसे ज्यादा बोरम भर के लेहे जातिन कि नाहीं? हाँ, बिटिया भय हैं। हाँ। तोहूँ सब अपने नैहरवा से लेहे आवा करे। नैहरवा से लेहे आवा करा। करी धरी हम तब जाओ नहीं कटवावा गेहूं, गेहूं काटत कि न देखइहीं, तब तक कहीं हेलो माई, चार बोरा गेहूं भेज देते, कोटो वाला पातर बाटइ। अच्छा, तू सब जा, जा काटत जा, किचाहिन जिन करत जा। पहिले दिन। लेहे आई मम्मी। हाँ, हँसिया ले आवा। हँसिया ले आवा, वही तार मुड़िया रेत दे। हाँ, दौड़ी है। हाँ, ले आवा। अभी तो जांगर बा इनके। हाँ, दौड़ी है, हँसिया ले दौड़त दौड़त गइन है, कूदत के। देखो बाहर आओ, जिन दतवा टूट जाते तब आओ। इनकर उहिया सीवस मुड़िए रेती देत जाती तब आऊ। हले मम्मी, थिमाए तीनों जनी के कक्खे। ला, पकड़ा। ला। ए दे, देख, सोचे चौंक दा। पकड़ा। ला, तुहू पकड़ा। यानी चौंक ना बे, हम तो धीरे धीरे तू बड़ी है, तू जाबू आगे आगे तो न जाई। दा। काऊ? दा, चौंक ना बे ना। भरे खाइन, बहुत चालाक हइन ये। हाँ, बढ़िया हइन, हमें यार टुटही टुटही मिल गई बे। अच्छा, दा, दा, तोहें दिक्कत होई। ई वाली तना चौंकबा, धीरे धीरे काटब। जा अब लेके जा, जा खेते में। मम्मी रे, कई संझा तक आधा कट जाए चाहे। अरे। अरे बाप रे बाप, कटे आराम से। नौकर लाग है इनका, संझा तक आधा काटी जाए। कहो बूढ़ा, खाना मिले कही तो एक मिनट हमार बात सुना पहिले। ओ खाना बनइहीं, हम तीनों जने काटब, तू का करबू? अरे हम बैठ के ओका बताउब का बनब, का नाहीं। कौनो जरूरत नाहीं ने। तू जा पतीले खिचड़ी बनवा, हम चारों जने काटब कि नाहीं? और का? हाँ, हम सब अकेल करिए होब का? हे मम्मी, हम ना जाब। कैसन हे मम्मी, हम ना जाब? चुप रहते। अच्छा, ई बतावा, जेकरे तीन ठे बिटिया, तीन ठे पतोह, उहउ जाई गोहूँ काटे? कैसे ना कटही? का हो दीदी, चला। नहीं मम्मी, हे मम्मी, कह दे हम ना जाब, हम करिया होइ जाब घामे में। हमरे सबन का कहतिन मशीन होइ जाए, इतना हाली हाली काट जात। नहीं मम्मी, मम्मी, हम ना जाब। हे, हे छोटकी, कहत ही ना आधा कट जाए चाहे। हाँ, आधा जना हम सबे हार्वेस्टर मशीन ही। अच्छा, जा, जा काटा, मशीन थोई जा, तू बोले भी ने। चला, कैसे ना चलबू, हटा तू, जाओ हर। चला हो, चल। हे मम्मी। चला मम्मी, चला मम्मी, आओ हाथ में। चला, चला नंदो, तब तक कहबू गेहूं भेज द, चाउर भेज द, आटा भेज द, सरसई भेज द, चला कटवावा तब वही मजा आए कि नाहीं? हे दीदी, हे तू रुकी रहा, सेबुआ केलवा लेत आई। सेबुआ केलवा? हाँ, वही खाई खाई खावा जाए, मजा आए। पनियो लेत आई ना। हाँ, ठीक बा, ले आए, हाँ। तू लोग चला, हम आवत ही, बताओ जिनी कुकरी से। चला। कहाँ जात है नो? जात हईन है, कुछ दिक्कत बा उनका, ले जात हईन, कुल तोहे बताइन देई क्या? का है? चौक देता हूँ, अब ऐसे, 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 ऐसे करत हूँ दोनों में। हल्ला। ऐसे करत हूँ। तब से तू पकड़ा, उह जाता टई, ले जाता कुछ सामान, ला तब से तू चला काटा मोहजिन बनवा। तब तक खुश भई रहबू। हमें ई चाहे, ऊ चाहे, सरसई माई तेल बेराई देते, तब तेल पीती। तो हम अपने नैहर से लइके आ जावा करत है। जब एक दाईं तोहे इतना खर्चा बर्चा कइ के खेद देहे, त का जरूरत बा नैहरे हमेशा खूंटा गाड़े रहत हू? तू ना जा, तू का अपने नैहरे हमें कहत हऊ? तू ना जा, तू केतना त ना खूंटा गाड़े रहित। अब आई हऊ, चला कटवावा। तो हम मम्मी तो पूछबई नाहीं करतीन। हाँ, नाहीं पूछतीन तो नाहीं पूछतीन। अब बहुत बढ़िया समय में आई हऊ, लवही हो, तब चला कटवाउबई। चला काटत रहा हुआ है, आवा हो। चला। अरे जा, कुल फल वल लइ लिहे है, वहीं पे हम दीदी बैठ बैठ चापा जाबे, खूब मजा आए। केलो लिहे है, सेबो लिहे है, वहीं जौन ननद रानी है ना, आज भलवे से पकड़ान है, बहुत चच्चर बोरिया दाब दाब लइके जात रहे, "माई रे, गेहुआ नाई देबे, गेहुआ नाई देबे।" अब लइके जइहें तब समझ में आए कैसे गेहुआ मिलत है। वहीं हम लोग खावा जाए। अब भलवे से घाम बाटे, हम तो सनस्क्रीन लगाए है, वैसे गोरहार गोरहार बनी रहबे, सब जने वहीं करियाए, फूक जरी जाए, बहुत मजा आए। चली देखी, वहीं खावा जाए दबाए दबाए, मेड़े बैठ बैठ, खूब मजा आए। चला। चला आवा दीदी, ला काटा। कहो हाथी, हम काटा तबे तू कटबू का? नाही, खाली ले जाबू का बोरा बोरा? पटियेती के मारे एकदम चूर भई रहत ही नहीं। नाही, घामे घामे हमहीं से कटबई। ई कहा कि छाय होई गेवा बाटई। चला काटा, बढ़िया काटा, काटत हई। हाँ, हाथ लगावा तू अपने हाथे, जौने कुल जाई जाई गेहूं आई। अच्छा। गइब कौनो काम से जरूरी का तोहार कुल जानब? जितना बीता भरे खाऊ, उतना ही ज्यादा कानून करत हू। नहीं, हम सबे काट लेता बा वही। हाँ, कई बूझा काटू, अबे त छुबौ नाई किहू। या छुए नाई? छुए नाई। काटा तू। काटा, चला। तू कटबू तबे के आटा भी जाने रहो। कटबू हक ताकत हऊ मंथरक माई। सोचत रहिन चलत ही नैहरे उहीं हचक के चापब। अब परवट गदेला कि ही छोड़ देबू पढ़े लिखे बिने। हाँ, बैठ गई न बही के। निहुरे निहुरे नाई कटाता। मोटान तू हऊ ने, असरिया हमरे ऊपर पड़ता है। काटा बढ़िया से, अब मजा आवत आटइ है। कहो मोटका। का? ओ कहाँ रहि गई है, ना आवत ना है ना? कहाँ रहि गई? अच्छा, तू से काटा, हम देख के आवत ही। तू रहे द, हमही जात है ने। कथा भी तो तू जाबू। अच्छा, जा जल्दी से आवे। हाँ, उठे, निहुर के काटा, जौन बैठी जाता हुआ है, तब तक तोहई आराम मिल जाए। करिहइया तोहार टूटत का? हाँ मोटका। हाँ मोटका, चला। जा जल्दी से आऊ। हाँ, आवत ही, चलत ही, वही मजा लेबै मस्त से। ए छोटकी। हाँ, हमें लपटी कटवावे भी जा। आवत ही ने। हाँ, जल्दी से आऊ, लेट लगाबू त हम सबे भाग जाए। हाँ, हले पकड़, आवत ही। हाँ, जल्दी से आऊ। हाँ, आवत ही, काटा कहीं पूजा काटू मर जात हूँ। तब तक कहबू। लाद देबू, का लेहे जाव अपने हाँ, घरा में? पैदा करके कुल नैहरे में छोड़ देता हूँ, प्राइमरी में कुल नाम लिखा दिया हूँ, पढ़ाई फ्री के खाई, पढ़ाई तो थोड़ा जात है ना। हाँ, हो उबई करब। और तहार लड़कन पढ़ाई नहीं जात हन, प्लेट लेके खाली खाना खाई जात हन, जानू, काटा, आवत ही। तू जात रहो पढ़ाई ने, तबे तो नौकरी पाए हो। हे दीदी, यहीं आवा। अबे लइके आए? हे देखा, हाँ, कुल लइके आए। केलो लइके आए है, सेबो लइके आए है। एक के तू लइ ले, बाकी हम। दाब देवा जा। अरे मोरी माई, सही में हाथी हो का? हाथी कैसन? हाथी कैसन? अब हमार शरीर देखा, इतना हमरे में चला जाए, एक तू लइ ले। एक काम करे, रुका, इतना तू ना खाई पाबू। अरे हमरे राम, मारा एकदम, आ दे तू एकदम छोड़ा, एकदम जैसे हाथिए भए हऊ। हाथिए का भई हऊ? हाथिए का भए हऊ। डाल दे ये माँ, अब हाँ ना बादे में खाई जाए, हमहू खाई ले, मजा आए। हम तो आराम से रे, पातर चीतर देख खाए में, मारत है भक्क से। भक्क से तो मरबे करब। केला खाए के आदत होई होता लागता। सेबो लियाई है? हाँ, लाए है सेबुआ। देखी। देखा। हाँ, ये। कुल लइके आए है। अड़सी गवा बा का? यस जल्दी आन हो, फाड़ दू पन्नी, ये लइके निकुली गए। मजा आवत आटई। उन्हीं से एक बहकाई दे है, ठीक किए हो। भिड़ी है दुनो जनी। हाँ, भले भिड़ी है, ननद रानी भिड़ी है। तब का ना, बावन ठे चेंगी चेंगा लइके ही बैठी रही। और का? काटई त मजा आए। हम का कहे है जानत है? हम कहे गए कौनो काम से। हाँ, ठीक कहू। बहकाई दे है। ठीक कहू। हम कहे इमरजेंसी कुछ सिचुएशन रहा है, कुछ आना ही ना। बढ़िया किहू। हाँ, अपन काटत जाए, जब तक ना बोले ही चला ना जाए। ना और का? एक काम करना, ये केहू देख ले, आओ चलो वहीं पेड़वा के लगा ना, वहीं बैठ के खाई जाए। चला, चला। दीदी बैठा, लिया। दा। लिया खा। अकेले खाबू का? हम केलवे खाई लेत हई ना। खा ले। हाँ, दाब देत हई। वही सबे काटत जा, वहीं मरे। मरे। हम लोग दाबा जाए ही मस्त से के। तब का? आराम से खो, मुँह फाट जाए, भक्कस मुँह में भर लेता है। अपने तो इतना बड़ा कवर काटे हऊ। हे छोटकी रे, काटत ही नो सही, खटत ही नो सभी, अउ मजा हम सभी लेत ही। चलाक त केहू हम। अरे राम हो राम, खाए में एक बुढ़ान लोग मुँहे फोड़ देबू अब हाँ हमार। मुँहे ना फोड़ देब, ताली दे। हाँ। जिन खा। तू तो ऐसे रचतीन भाई हो, नहीं तो खाइन नौती। वहीं फेंक दिए जना, हमें बिचला बिचला गिरे। जानू न पहिया के चापे बा। कितना मजा आवत आटे ने। और का? सेबुआ निकाले का के सेबुआ खो। खाई ले। तब का? तबे ते एनर्जिया आए। निकाल, निकाल, कई बा। देख। अब बहुत बाटा या, देखा कुल। गिराए जिनी हाँ। माटी में। और का? हम एक खाउल लेबै। अरे राम हो राम। कुल हाथे बहन ले। और झोलवा में धइ दे कुल। झोलवा में धइ दे, देख धइ दे, वो तो। केला वाला उहिम धइ दे। साला धराबो नाई करत बा, एकदम यह वही मुड़ जात बा। तू तोसी कौनो कमवई नाई होत है। कमो नाई होत है। पता नहीं, नैहरे कुछ करे रहू, सोआई खियावत रही तार माई। सोचत है सड़के में चोरवाई ले का? इतना जोर से केला के छिलका फेंकू है, अगर ओकरे लगे तक गा होए तब? तब का जान जा तब, हाँ। कहे कहाँ से केला के छिलका गिरे ता? तहूँ बउरहई हऊ। अब चापा फका पाक। हाल देखा नंद रानी के लागत बा कमरिया टूट जाए अब, हाँ। जाए देते, ओहर तकबे जिन करे, हर ताक। और का? खा ले फटाफट। हे देखा माई लोगी के, बैठ बैठ सेब संतरा चापत हईन। देखो, तोहे कहत रहे ना, केला के छिलका धीरे से फेंका, फेंक दू, यहाँ लइके आई गई ने। अब का करे दीदी? रास्ते में गिरे बद से। हम खा रुक जा। खाली भरई में आपन ध्यान देहे हऊ। तबे त हम सोची ऐसा है, कैसे इतना मोटान आवत हइन, गोरान आवत हइन, अंदर से खाए खाए मोटान आवत हइन, बहरवा त दिखावे करे कुल। काटत गई हो तू, एको पाटा काटू ना, दौड़ी आऊ। हाँ। अच्छा, काटत है, हम सबे थकत हऊ, तू सब भी। हाँ। थकत हऊ, सो सब है। गोरा नहीं हऊ। ये हमने भेज दिन खटा बिदा, अपनो आके बैठ बैठ खात जात हैं। हला ला, तोहउ चाप, तू काहे ना? हमें ना चापे, वो तोहई चापे। नहीं चापे के बा। हमें ढेर होई गया होई त। ला। हाँ, पातर कहीं ना, ढेर होई गयो, एनर्जी डाउन होई गयो बाटे ना। हाँ, कल ए झोलो। आ कुछ ना लिहे है। दिखावा जल्दी। देखा। चुराई ले। दिखावा। छोड़ दो। अबे माई क बुलाइ ले, छोड़ दू झोला। अब माई क बुलाइ लेबू। छोड़ा झोला, छोड़ा। हे दीदी। छोड़ा। हंसिया फेंक तू रे। हला ले, काटा वोटा में ना, पहले झोला छोड़े। हाँ। अरे बाप रे, इतना सेब केला कुल भरे हैं, पनियो लइका आई हैं इनकर सैक देखे। त का भा, पियासी होइ गई रे हम सबे, त का करी? ये भुलान रहू का तू? आ ये भुलान रहू का तू? एकदम चुड़ैल भइन परेतिन जैसे पीछा किहे हइन हम सबके। देखत नाई हो, हे तऊ डाइन। ले लू। जैसे बहुत पुरान डाइन। और खाई लू तब अघाई जा जाबू दुनो हाँ, खात त हइये, का कइ लेबू? जात है माई क बताई दे तुरंत। कैसे माई क बताबू दगना? देख कैसे तोर भतार ला रहीन का? हे भतरा गाड़ी दे। हे देखा कैसे अपने नंदे के बोला, तेकरे बोला। हाँ, सही बोला, वैसे नंदा कुकुर बा। हम जात है। थूर दे भाई। जा, माई क बताई। ले, दई दिहू, मोबाइल हउ, ले, भर ले। अरे मोरी माई, इतनी कुकुर भए हइन बतावा। ससुरे में तो कुछ आटत ना, नैहरे में भौजी झोला लेके भाग गइन फल वाला। अब चला सेब धरा, हम तक कहते चले का पटा कटवाई ले, नहीं तू ही बुढ़िया से जाके बताई देही कि सब सेब संतरा खात रहीन। तब का हुआ? हम जाई घरे, अम्मा क बताई। अरे राम राम। बिटिन का? काटी ना आवा कुल। तहाँ तू चुरुकिया धई के नोचाई। ता झोटिलो धई के ना नोचब का? हाँ, चलो नहीं पटक के लथाड़ देवा जा। एक काम करना, चल बहकाई फुसला खेतवा में लियाई चली, हाँ। और वहीं खमच कोन करे ऊपर बैठ के ऐसे ऐसे दरार हाँ, और का मजा आए। चला दीदी, चला, दौड़ चला। अरे राम, चला, चला। आवत जाए तबे हमहू काटब। जब ये सभी दाजर ऐसे करही, चालाक बने, त हम का घपत चढ़े? एकर कैसे चढ़े कर तो नटैया काटे। हाँ, बीता भरे के बा, बहुत बौरात है। हाँ। पटियाती में चूर रहत ही ने। ओइसे सेबवा त भक्कस तू मार लहू। आ काव करी, आधा बचा रहा, वहू लइके भागिन है, हाँ। कुकुरियन की नाय। लइके भागिन है। हाँ। हाँ, अब हम ऐसे चापत रहू बैठ बैठ के। तोहू के देती ना, देखत है छोटकी। आ दुई ठो यहू त लइके भाग रही हाँ, है, तोहू के देते है रहे, का करे? अरे ओ लाई लिहिन, छोड़ लिहिन दीदी। तै हमरे सब कोरी से रहबे के नंदे खिए जाबे का, नंदोई लाए बैठबे, पटउबे का नंदोई के? तू सभी चापबू त हम ता सबका गाड़ धोइब का? एकर मतलब त नंदोई के राख लेबे। चुप, राख लेबे। तोहई लाइन मारत हैं त का सबके मरी ही क्या? हमें काहे लाइन मरी है नदी गाड़ू? दर्द होता है इनके ने। हाँ, प्रियात इनकर नंदोई इनकर पार्टनर हन। हाँ। हाँ। काटा चला, जौन कट्टी पहिन के आई हो, कुल गेहूं चीरे त समझ में आए। बढ़िया हुआ, चला काटा। अब कहाँ चालू हो? चली आओ, कहत आई। देखत हऊ, पूरा गाँव ते सब घेर केस हरकत हो भैया, ऐसे ऐसे केस करत हऊ? ए नंदो, आवा, बिना तोहरे ना कटे। आउ तू काहे ना आवा? आवा तहिन झोलवा ना आइले हइन। हाँ, पूछी। कहो, ए दीदी, तू झोलवा कहाँ धाई दिहू? वहीं धरे है। लइके दौड़ी यस भाग रहे, कहाँ धरे हऊ? वहीं गेहुआ खेतवा में धरे, अबे लइके आए, फिर हुर ले जा तू ही बैठ बैठ के। ले आई हो तू सब जने मिल के खाई ले। हाँ। अच्छा, तब अहियो दिन आई क्या हो, चला छोटका तोहउ सब है खाई ले जा, तब तक अकेले चापे लागू। हाँ, काहे ना चापे लागी? हाँ। तोहरे शरीर में त कुछ जनाबे ना करत। हाँ, घी पी ले हैं जना तबो न जना, हम लोग पनियो पी ले, बुओ घी के काम करे। उहे तउ ना। हाँ, तू सभी हाथी अंदर ही अंदर भर लेबू त घिउ पियत हऊ, बतावत हऊ। और तू आई कि कब लिही बैठी रहबू, जाबू ना का अपने घरे? न जाई ही अपने घरे, तार खात हन का अपने माई ज्यादा बोलबे ना, भाई गटैया रेत देबो ओकरे ओरी। का ओकर गटैया तू काट देबू, ओकरे ओरी झुकी चली जात हऊ। त हमार नाई चौक बका, तोहरो रेत देबै। पिरियात अरे। हाँ। हाँ। भले कहत है भौजी, ऐसे हबै करे। हाँ, इनका छोटकी ननद आ ना, पिराबै करे। काहे कि ना पिराए, तू सभी तीत हऊ, हम तोहरे लगे मीठ बनी रहब का? और बड़की दीदी जब आई जाथिन, उनकर धोती कपड़ा कुछ धोतू नाई, और छोटकी ननद आई जात है, त गाड़ी पीछे पीछे घूमत हू। काहे कि ना घूमी? तहार लाडली ननद अहिन न लगी पिए। हाँ। काट रे, चल। पी ले। काट। काटे के तो पड़बे करे। आई है, एकदम जीव घेर ले जाथिन, चली जाब अब। हले पकड़ा काटा, केतना भी देखा ली, कुट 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 खाई लड़त हऊ। तू ना लड़त हऊ? हाँ। आपन ना बतावत है। ए, बाकी रखे हैं ने, टुकुर टुकुर बोलत हैं। खेतवा चल्लात हो, एक तू सबे कटबू, खमाई ऐसे खड़ा हो, ताके बिना रहई देबू। हाँ। इहो रोवई लाग होए कब समार से पंचायत सुन के। आपन काटत जा, हम त ना काटब। हमहू ना काटब। हाँ, बोरा के बोरा गेहूं तू लइ जाबू काटी, हम चली। हाँ, नाहीं हम सब काटब। हमन कौन दूर आए बाटे? हाँ, तब चला काटा ता। काटा बने, हम आज चली जाओ अपने नैहरे ही लइ ले खा। हेलो माई, दुई बोरा गेहूं भेज दे। कहत त है ये, तू नाहीं का, तू का अपने माई के? का माई तोहे देबई नाहीं करत, लेबू का? हाँ, तू ढेर जानत हू, पहुँच गए रहू जना हमरे माई के लगे। ए, नहीं तो देत ही। तू नैहरवा से आवत रहू ना, जब हमार बियाहवा नाहीं भरा। लइका उतई नाहीं रहू, कुछ ऐसे छुच्छे गाड़ी चली आवत रही। कहाँ गवा तोर मोबाइलिया? घरा भुलाई गई दीदी। अच्छा, झोलवा में नाहीं रहा का? नाहीं। लेके आओ, वही अपने मास्टरवा से पूछ, जौन पढ़ाए रहा, इंग्लिशिया में टेंस कहत रहा, टेंस में अपन एक अफर्मेटिव, एक निगेटिव, एक इंट्रागेटिव रहा ना? हाँ। उ पूछ कहाँ लगाई एम्मे? हाँ, सही कहा तू। हाँ, अउ प्रेजेंट, पास्ट, फ्यूचर, ई कुल जौन टेंसवा पढ़ाए रहेन ग्रामरवा में, कहाँ यूज करी? लागत बा ओई मोबाइलिया में धरे है का? हाँ, ओई झोलवा में धरे है मोबाइलिया। हमहू सोचत है मास्टरवा के फोन लगाई कही, "हेलो सर, जो noun, pronoun, adjective, verb, adverb ये सब पढ़ाए थे, ये सब गुइयां में हम यूज करें?" का जानी कहाँ यूज करे? तौने कहाँ साइन थीटा, अल्फा, बीटा, गामा कुल पढ़ ले, आगे लगाई जाए छिनारी के। हाँ, उनका चंडम पढ़ ले। बताए हैं, गेहूं काटो, सरसों काटो, धान काटो। गृह विज्ञान लेत रहे त मास्टर कहे, "बेटा मैथ ले लो, बहुत आगे जाओगी।" आगे जात जात खेते में चली आए, गेहूं काटे बिने। और नदी गाड़ी मारता रहन बहुत। हाँ, तब तौने हमें कहे, "A square plus B square plus 2AB याद कर ले, प्लस बी होल स्क्वायर।" कहाँ यूज करी छिनरिया कुल? ये खेतवा में। हाँ, खेतवा में। बहुत तोरे बोली आवत बाटा ना, अब हाँ, धई के दाब देबे। कैसे दाबबू? बहुत दाबे वाली भाई हो तू। दाबे वाली हो, झटले तो नोच लेबे, ढेर बोलबू अब। नोच लेब तोहर। कैसे नोच लेबू तू? एहर ता उतरा। कुकुर भाई है ना एकदम। कैसे तू बोलत हू, ज्यादा बोलबू का? बोलबे करब, का करबू? का करबू बताई, का करबई? का करबू? उठाई के वहाँ फेंक दे पिछवा। फेंका तनी। पकड़ दे, पकड़ दे, पकड़, फेंका, फेंके। मजा आई। उठा के फेंक देबे, जानू कि नाहीं? बड़ी हरामी बा मोटकी। हे। हम तो जाने फेंक दिए, फेंकिस ना मोटका। हे, हे, देखन पाता चीतर बरे उठा रहे, हफनी आई गे। और का? हमार सिनवई तो आप दिन ससिये रुक गए, हाँ। भैंस होई गए हैं इन्हें। भैंस होई गए अब हैं। मरू तो नाहीं ना। मर जाए तब ना। हाँ। तोहर बेटउआ, हाँ, लोहकता। हाँ, चली जाब अपने ससुरे ना, तब तुम्हें पता चली जाए। जा, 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 चली जा, चली जा। इहे तो हम सब चाहत रहे। हाँ। हाँ। भले न खेत देवा गए, यही बिदा कम से कम खेत गइन। हाँ, और तू जब से आई हो, बांसई चापे हो, एक पूजा काटे ना आई हो, चला काटा, हीरोइन बनत हुए, आ का करे हो? मुँह में से नाहीं देबे अब, हाँ। अब हमरे ऊपर उतरबू का? हाँ। हमार भतार लाए रहा है सेब केला, तब तो चापू खूब। चापू? तब ना। हम तो ई सोचत ही, तीनों जनी देवरान जेठान ही, हमार तो बीत जाए, गेहूं सेहूं काट ले, तुहू के बीत जाए, तोहार कैसे बीते? तोहार कैसे बीते? रड़ाऊ? हाँ। भतार गाड़ऊ नहीं, के थोक सहूर नाई ने, ये थोबड़ा शीशा में देखू। थोबड़ा देखबे करब शीशा में। झुलनी रोज एक नया नया चाहे अटकावे बिने। और का, मैचिंग कह रही कुल चीज, कट्टा पहिन के आई हन गाँव देश के देखावे लवंडन के। कटबू? होई गवा, शौक पूर होई गे। उनके संगे बैठ बैठ केला चापत रहू, भुलाई गयो। कटबू कि नाई? हमरे गलती रही, हथिया के चपाई दिए हाँ, ना। हमें तो नाई देहू। आ दू लेके बिच्छिया। भागत रहू। ई न का देहे रहू? करियई बिच्छी भल है नी नाई। नगीना नाम है, नागिन एस बढ़बो की ही। काटू नहीं तब हाँ गटइये काटब तहर से के। तो हम ना काट देब का गटइया? बहुत गटइया चढ़त हऊ। कैसन रे तैया आई आई करत है? आ का कुछ तो ना कहत है, हाँ, तो का काट ना कहे तै काटत नहीं है। चला दोनों जने मिल के नहीं लतियावा जाए। हाँ, हाथी के बाबा चढ़ जाए ना, दबाई के मरिन जावा जाए। चला मजा आए। का बरबरात जाता हूँ? बीच में तू काटा जाने, हम सबे आरी आरी से रोक ले। हाँ, लेउचवा, हमका का हल्के में ले हऊ का? बीच में काटी, बड़ी आऊ है। तू ऊपर हल्का में ले देखा, ऐसे दोनों हथवा से ऐसे उठाई के ना, ऐसे वहाँ फेंक देब दोनों जनी के। अच्छा। हाँ, कानी अंगुरिये काफी बा हमार। कानी अंगुरिये काफी बेन कर। ननद हर जाई चली गई, जाई देखी नहीं त अम्मा वहाँ कुल उठा उठा के दई देही, अपने बिटिया के लेके चली जाए ससुरे। जानू कि नाई, तोहई से त कुछ होश है चेत नाई ने। ओ देखा, जांगर चोरा के भागत हईन। चला तो हऊ सब ही, वहाँ बोरा के बोरा उठा उठा दई देही। और तो कहीं ले बिटिया ले। ई कटे बाद में आवा जाए, कल 4 बजे उठ के काट के गिराए देवा जाए। हाँ। हाँ, चला। चलो, ठीक बा। नाई, हमहू जाबे कोने कोने सेब संतरा खाए। तब तोहे अलगाए देब, खेतवा न देबै। उ तो पता चले के अलगाए के बिलगाए। हाँ, बिच्छिया बहुत बोलत है। बहुत। देखा, तोहे हमरे ओरी से रहा कोई, हमार बात माना, जानू कि नाई? देखा, ननद गइन, अब अपने ससुरे चली जइहीं। बूढ़ा चोरी से वहाँ गहना गुरिया, पैसा कौड़ी, गेहूं चाउर कुल गाड़ी में लाद दही, देखू न पउबू। और का? चला। चला, चल आवा हे ना कि चल बुचुन्निया। चल। हे मम्मी, मम्मी, कहाँ है? हियाँ आउ त। पता ना ऐसे ही का करत जात हैं खेते में। का भा बिट्टी, का लेहे है? ई तोहरे पतोहू रसलीला है मन। का भा? भेजे रहू गेहूं काटई, बैठ बैठ मेड़े पे चापत रहिन। देखा का हुआ है? अरे बाप रे बाप, मोटका गए रहन गेहूं काटे कि गए रहन सेब संतरा केला लेके खाए? तब का, और हमें मम्मी रे खूब खटवबो करिन, हमें उठाए के पटकू दिहिन उही। आवे दे, हम पूछी थे मोटका। तू का करे चली गयू? घेराइ के ले गई तब त नाई देखू। और कहा तन गेहूं बोरा के बोरा भर के दे, कई बोरा तू हमें देहे रहू? अच्छा, देइत हम अपन देइत है, तो इनकर सब का गांड जरत है? अब पूछा काहे गांड जरत, ऐसे लागत तो सही अपने घरे से दई देती। इनके सब भाई बाप के देइत है का? देबे कालिक त न रहबू तो सही मैं देख। बोल, आय, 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 माई, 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 आ। बोलबू भाई, मर्डर कइ देबै, भले जेल में जाबै खटब। और संगे संगे रहू के लिया जाब जेल में जाब। का ए करता हूँ? तू न चलबू त मसवा के मारे पट पट। हाँ, पट पट। वही जेल में जाबै, मसा कुल काटे त तू रहबू त मरबू तब ने। का सोचे तू साथे चपाई त साथे मसवा मारे चल। हाँ, पट तो हे ना मारबू मसवा। हाँ। इतना ही न्याय में चलबू लाते कचरी रोटी मिले तू न खाबू का पकवान चापबू? अच्छा बोलत हऊ पकड़ पकड़, कई बिगहा काटू है? कई बिगहा काटू? एक तार बिटिया में काटाई दे तब ना वहीं जाके हुला लाला करे हमें उठाए के वहीं पटक दीन मम्मी। का करे, एका लिए गए रहो? हाँ, एका लिए गए रुका है। खाली हला मम्मी, खिचड़ी चार बोरा गेहूं भेज दे है। तब तक कहीं पतिरका चाउर खाब, कोटा वाला नाई जमतई। हाँ, तो हम देइत है तो अपन देइत, तोहरे भाई बाप के मनियाडर आवत हूँ, नाई देइत है। तोहरे सबे के अपने हक बिदा नाई लड़ाई बा का? हम ही के बोले के बा। तो जाए काट आवा हाथी भाव घरे। एक काम करे ना, तू से तीनों जनी जा, जा अपने अपने नैहरे। हम माई बेटी ये काट लेबै, कुल ट्रक भर के भेजवाए देब। तो हमरे सबन चाहत रहे। अपुआ भरे के, साल भरे के धई लेब खाए भरे के। एन्ना वही खाई है। लुआट खाई है, कुल बेच देब, आवत ला का पाई है। कैसे हम सब नैहरे चली जाई, कैसे चली जाई? नाही त इहे सेब संतरा लेके जाबू काटे तू। भगाई के आई है का? मांगिन सेनुर डाले हन तहार बेटवा। अंगुरिया इसे काट देब, जाब ना कि नाई? और का? जौने उठवा ला सेनुरवा भरे रहे ना, उठवा काट के गौखम धई देबै। अपने बिटिया के भेजे ससुरे, हाँ। हमरे सबन नैहरे नाई जाब। ए माई, ही नेवासा ले ही का हर जाइए, हुआ यही बैठी रहथिन। बिटिया ते तोहरा सबके करेजे में धसी बे। ए, कितना चेंगा मोंगा लेके आई हैं, एक मिली वह ताकता, एक मिला वह घूमता, वह खड़ी बे एक मिली। इनकरे नाई होता है, एकर मतलब केहू के रहबै जिन करे, हाँ, मम्मी। होता ही नाई है, बहुत पांठ पैदा कर दे देब खिलाऊ। दई दे तूने, इतने देवार भवत है। हाँ, दई दे रे। चुप रह बिट्टी, ते का बोलत है? इन्हन बाज ठाठ आइन, कब यहीं बरदाई हाँ, क्या? बाज ठाठ आइन। हाँ। बोले में नाई लाज लगत है। देखा, कैसे कहत हैं? हे सुन ना, इनकर बिटिया कामे आए ना, हाँ, जब घटका लागे, गंगा जल नहीं मुँहा में। हाँ, बिटिया कामे आए। हाँ, आउ सुध ते रही कई दीहू। सुध ते रही कई दू, तू से रहाई दू करे के। हमार सब भतार केला सेब लिया रहा, खाए ले, कवन दिक्कत भवा? खड़ी है। हमें दीहू का? चोरा, चोरा। निकल। भाग, भाग यहाँ से तई। बहुत बोलत ई तो छटा। खाई नहीं। और गेहूं नाई कटवाइन है। और केथा बिदा बोलत ना, इलाही कोरी सहीन। और का? एक काम करे, हर जाइए तई ने, जाए लगी संगे चली जाए। हाँ। भतार गाड़व नहीं ते। लेहे जाबै करब, तोरे सास त नगदई उ बाटे। अरे उनकर चहेती यही ना। तबो छोटकी पतोह हमार ठीक बा, काटत होए, तू सब ये खाली है, ये यहीं पकड़, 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 अच्छा, पकड़ करत रही। उहे महकत है, हाँ। एकरे मुँह में का गोबर लाग बा? गोबर तो लागा ही बे। ए मम्मी रे, एकहिन रुक हम आवत है, और गइन सेब संतरा कुल केला भर के लियाइन झोला में। अच्छा, पर तू ई गोबर ना लागबे करे मुँहे, ई अट्टी कट्टी पहिरे था, हमार देह जर जिया था। हाँ, मानत ही हम थोड़ा नीके ही, ई का सर गई बा, ई का गन्हा गई बा, ई का बकचोद है? उ त बकचोद हबै की, तबै त अट्टी कट्टी पहन के देश दुनिया के देखावता। बकचोद हौ तू, बकचोद। ए हाथी पगलान हौ का? उन्हीं बहाने हम हौ बकचोद, बकचोद बनाइ लेत हौ, ढेर बोलबू ना, भोंय कटैया रेत देब हाथी भाई, हौ मोटाई के। छोटकी ओकरे सामने रच के बोले के पड़े रे। हाँ, रच के नहीं त कहीं कि उही कोरिस बाइन। कहत हई झोलवा चोर ल्या। नहीं, तू जानत हऊ बड़ी नीक बा का? इही तोहरा सबके मीठ मीठ कुल एकरे वजह से होत है, डैनिया के वजह से। ए बिट्टी, हट, देब ना तोका। ए बिट्टी, लेके जे झोला, लेके जे तक खा। हाँ, जा, जा। मटकत का है। जौने घर में नारद देस ननद आई जाए ना, उ घर बर्बाद, सत्यानाश। तब जिन कहू गेहूं काटा, हलल्ला। जा। गए। हाँ, तब आबू गुचलू, बनक देबै। टेंशन तू करा, जौन भर भर देबू। हे छोटकी, यहाँ आओ, यहाँ आओ। एक काम करा जाए ने, चल हम तई नैहरे भाग चली। हाँ दीदी, सही कहत हऊ। बूढ़ा त कहबै कि इन्हें चली जा जे नैहरे। हाँ। और उहे हम सब चाहत रहे। और का? हाँ, लेकिन बात ई बा ना, का है? कहतू काहे ना? कहब काहे ना, छोट बहिन है, सहू कहिन देत ही। हाँ। हमरे नैहर वाले त केहू पूछत नाई। हाँ। और तोर नैहर वाले राजा हैं सब। हाँ। 50-50 हजार तोर बाप महीना कमात है। हाँ। त हमहीं अपने हियाँ लिया के चल, उहीं हचक के खाब, नौकर चाकर सब सेवा करिहीं, कभऊ चाउमीन, कभऊ बर्गर, कभऊ पिज्जा, कभऊ पास्ता। हाँ, हाँ, बस करा। हाथी असहु अदवही एतना एतना चपबू, हम तुहें अपने किहाँ लियाए के जाबे। का भा, त लियाए चला ना। हाँ, लियाए चला ना। केथा बिदे तुहें लियाए चली? हाथी भए हऊ, कूदी हइन हमरे साथे चलिहैं। तनिक केला सेब खवाई दिए त सोचत हइन हम नैहरो लियाए के चले हमका। आगे लगे जाई रहे, त का हम तोहरे पवादा बोले? तोहरे पवादा बोले। हाँ। यहीं रहा तू अकेले, हम तो जात हई नैहरे। ला, एउ चली गइन हाथ साफ कइके, फंस गए अकेले हम। अब कहाँ जाई? चल तही केहू खिए छुछुआब, का करब?